जा बेटवा, जा। पहलगाँव मा जितना जने निर्दोष का मारे हैं, चुन चुन के मार्या, एक एक जने के ढूंढ ढूंढ के मार्या बेटवा। ठीक। जा, तू देश संभारा, हम आपन घर संभारे ही बेटवा, कौनो चीज की दिक्कत ना है ना। ठीक। तू जा, जा, जा बेटवा। काहे तू रोवता बाबू? अम्मा, देखत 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 बियाहो निचकाइ गा, तीने दिन बचा है। का हो? हाँ काका। आइ गया? हाँ काका। सब सामान ले आया? सब व्यवस्था कइ देही काका। उ पर्दा वाली सड़िया लाया है? हाँ काका, पर्दा वाली साड़ी सात ठी लाइ देही। सात ठी के कहे, तुम्हें 12 ठी कहे रही ने। बेटवा बियाह करते ही फौज मा बेटवा, कोनो मजाक? अरे तो 12 ठी का होए यार? अरे 12 ठी मान लिया और केहू बढ़ जाए तो ओकर न दिए के परे माई? नाही, बढ़ के चाहबे गए। अब एक ठी हलवाई कह दिया, भैया दिया तो दिए के न परे, हुआँ माई इज्जत चली जाए, बेटवा फौज मा है। चला, दू ठी और ला देंगे, तीन ठी ना। हाँ, दू ठू और तीन ठी, और सब होइगा। हाँ, सब व्यवस्था होइगा। चला, काका। ठीक है। हाँ। माई, और कोनो चीज की कमी होए तो बताऊ। कमी का है, वो सेंदूर सुपारी वारी है। ओका लाए यहाँ? सब व्यवस्था ला दे, अबकी रंगबाजी से बियाह करा जे भइवा हमरे के। हाँ, एकदम ठीक है। माई, जैसे देख लू, कौनो हमार चीज कम होए तो बताए दू। ठीक है। ठीक है? हाँ, माई से बस पूछ ले। नहीं, नहीं, ठीक है। हाँ, ठीक है माई, ठीक। सर का फोन। जय हिंद सर। आज ही सर? ओके सर, ओके, ओके। ठीक सर, ठीक। जय हिंद सर। माई, हाँ भाई। एमा के रहा दिया, ई छोट छोट आम है। अरे जानती है, एमा बड़ा बड़ा है, देखा। हाँ, बड़ा बड़ा है, एमा के तलखा। हाँ बाबू, ई बड़ा बड़ा है। हाँ, यही मा के तोराइ लिया। हाँ। और समझता है, तलखा काम यह दे। हाँ, हाँ। समझता है, यही मा के तोराइ लिया। काका। हाँ। हमार छुट्टी कैंसिल होइ गए। पाकिस्तान और हिंदुस्तान की लड़ाई छिड़ गया है। हाँ। अब हमें बलौआ हो बाटे। तो कब जाए का है? आजे जाए का है। तो जा, जा, तू तैयार हुआ। हाँ। जा, तू काहे रोवता है? ये तो बड़ी सौभाग्य की बात यह है कि हमारा बेटवा जाता है देश के ताई लड़े, समझता है? ऐसे बड़ी खुशी का हुआ है? बाबू, चारे दिन बियाहो बचा रहन भैया के। अरे बेटवा, जब हमार देश सुरक्षित रहे ना, तो हम फिर बेटवा के बियाह कर लेबे। तू का समझता है? मान ले भैया, कुछ होएगा तो? कुछ होइ जाए, अपने देश के ताई एक बेटवा ना है, अगर तुहूँ के न्यौछावर करे के परे ना, तो हम तुहूँ के न्यौछावर कर देब। चला, अपने बेटवा के विदा करी, चला आवा, चल। भैया। रो ना। अम्मा, रो ना अम्मा। काका। जा बेटवा, जा। पहलगाँव मा जितना जने निर्दोष का मारे हैं, चुन चुन के मार्या, एक एक जने के ढूंढ ढूंढ के मार्या बेटवा। ठीक। जा, तू देश संभारा, हम आपन घर संभारे ही बेटवा, कौनो चीज की दिक्कत ना है ना। ठीक। तू जा, जा, जा बेटवा। काहे तू रोवता बाबू? हम अपने बेटवा के सामने यही लिए ना रोवत रहीन कि उ कमजोर ना बैठे, लड़ाई लड़े में कमजोर ना बैठे, ना ओका घरे के याद आवे, यही लिए ओकरे सामने ना रोवत रहीन। चुप रहो, अब्बा। हमार बेटवा देखा हुआ जाता है, हमार करेजा फाट जाता है, मैं ना तो कहा, लेकिन का करी, हम अपन बेटवा जाना देश के लिए न्यौछावर कइ दी।